हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग, राधे राधे आप सभी को। आप सभी का स्वागत है हमारे फिर से एक नए ब्लॉग में और हमारे यूट्यूब चैनल पे। कैसे हो आप सभी? आशा करती हूँ आप सभी स्वस्थ होंगे एंड मस्त होंगे। हमरे तरह अपने अपने घरे में व्यस्त होगा भैया। देखा, आज हमारे ना बहुत ज़्यादा लेट हो चुका बा है। बच्चे लोगन के लंच बॉक्स बनावे में आज हम टाइम से ना आई है, टाइम से मतलब लेट हो चुकी है, इसी वजह से फटाफट काम करे में लपटिया नहीं। यहाँ पे हमारा देखो दाल हो चुका है, भाजी हो चुका है, मैं पराठा बना रही हूँ। दाल इसके लिए बना लेती हूँ ना, एक तरफ भाजी रख देती हूँ, एक तरफ दाल रख देती हूँ, जब तक होता रहता है तब तक आटा गूंथ लेते हैं। और यहाँ पे देखा भैया, आज हम कितना लेट है ना, लेकिन हमारा काम टाइम से हो ही जाए, काहे कि हमरे साथे हमारे श्रेया पंडित मौजूद हैं। एकरे वजह से आज हमार लेट होई के भी लेट ना हम होई पाई। एकरे वजह से चले भैया, आप लोग अब फटाफट से हम पहले लंच बॉक्स तैयार कर लेई, काहे के कि ना वो ज़्यादा जरूरी बा है। लेट हो जाए ना तो लड़कियन के स्कूल का गेट बंद हो जाता, तो बच्चे लोग फिर स्कूल अंदर नहीं allow। भैया, हमार खाना बनी के हुई गया बा कंप्लीट। लड़कियन हमार सब चला गया है स्कूल। अब जाइके थोड़ा सा रिलैक्स फील होत है। अच्छा, केकरे केकरे साथे ऐसन भवा बा, लड़कियन के मनई डांटत है खुद भले से, लेकिन खुदे उ चीज के गलती करे रहत है ना। केकरे केकरे साथे? Guys, good morning. Good morning. ई देख, मैडम साहब आई है जूता मोजा पहन के। श्रेया हो? हाँ। अच्छा, कुछ अपने बारे में बोला। का? कुछ भी। कुछ भी। अब बोली कुछ भी तो कुछ भी बोल दी। भैया, ए ना, शादी से भले, मतलब, हमरे हस्बैंड के साथे बा, लेकिन हमार लाइफ पार्टनर ना ज्यादातर के ये बुझात ही, सुख दुख का साथी, हमदर्द, हमराह, कुल हऊ तू। हाँ। हाँ। मम्मी हमारे सबन के बिराई लगा दी। अच्छा, श्रेया हो, तो है तोरे बचपना का कुछ बात याद बा? बहुत कुछ याद बाटे। बहुत कुछ याद बाटे, लेकिन ओमा का कुछ ना, सबसे पहले सोवे वाला कुछ ज्यादा याद बा भाई। हमहू के कुछ कुछ पार्ट याद बा है बचपन वाला। एक दिन का तू अपन बात बतउबू कि हम बताई? जब कौन सा? हम चच्चा यहाँ बैठ के बात करत रहे। हाँ, तो बताओ अपन कुछ आप बीती। हम सोए के उठे। हाँ। तो हम कुछ देर, मतलब, ऐसे काफी लेट हो चुका रहा, हाँ। उठाए गए, उठे ना आए। जब हमें लगा ज्यादा ही, अरे, आज तो ज्यादा लेट हो गया, तुरंत ही आए ब्रश लेके, भगे दुआरे ब्रश करे। गाइस, कितना बज रहा था? शाम के 4, 4:30 हो रहा था। उतने समय ये ब्रश करे भगत रही। मतलब, इनके ई आदत रहे ना, अगर दिन में भी ये सोई जाए ना, तो इन्हें ई होश चेत न रहे कि मतलब दिन हो कि रात हवे। मतलब और इन्हें थोड़ थोड़ देर ना, हम तो 3-3, 4-4 घंटा सोई जात रहे। हाँ। अब एक दिन हाल फिलहाल के बात बतावत है, 18 घंटा सोई रहे पूरा। कब? नाई रहो शायद तो। अच्छा, ये बताओ, ये तोहार बरवा कैसे एकदम से सुटुक्की भरे का होत चला जाता है? हेयर फॉल बहुत ज्यादा होता। लेकिन अच्छा, एक ही बात बताओ चाची, जब भी लड़की मिलत ही, कोनो भी लड़की, दोस्त दोस्त, सब चाहे जे मिले, तो यही बात होता है हमेशा, हमार हेयर फॉल बहुत होता, बहुत होता, लेकिन मजाल बा आज तक वो लड़की टकली भा होई। अच्छा हो। देखो भैया, हमरे हंसी के पीछे का राज ना सबसे बड़ा ये है, ये कुछ न कुछ, कुछ न कुछ आए के कुछ न कुछ हमेशा बोलत रहत हैं, ये हंसत रहत हैं मनई। तो एकरे वजह से इनका देखा हेयर फॉल का मजाल बा कि टकली हो जाए। ऐसे ही हेयर फॉल बदे ना मम्मियों बहुत ज्यादा परेशान रहत ही, मनुआ हमार बाल बहुत झरता, मनुआ हमार देख बाल झरता है। अच्छा, एक ठे हम अबे देखा थे यहाँ समय वीडियो वायरल होता सोवई वाला, ओके अवार्ड, वहाँ लेडीज के ना सोवई का अवार्ड मिला बा है, तो ओमा तोहर नाम डाल देई? हाँ, हम तो खुदे ही देखत रहे, हम सोचत रहे कहाँ मिले फॉर्म, हम भर दे। भैया लोगन, अगर आप लोगन के लगे तक ई फॉर्म का जानकारी होए ना, तो आप लोग हमें कमेंट करके बताइए जरूर। ये सोवई में ना एकदम रिकॉर्ड कायम और कर बताओ दी। चाची, सोए का ही बतावत है, हम पहले स्कूल से आई ना, हाँ। हम जैसे कुछ खाना वैसन कुछ दाल वाल नहीं खात रहे, तो हाँ। हमें रोटी मिले, घी हाँ। रोटी। हाँ। तो एक हाथे में आ रोटी, एक हाथे में आ, फिर हम लेके जाई छते पे। हाँ। एक था बाइट एम्मा से, एक खियोमा से। हाँ। ओकरे बाद ऐसे हाथ फैला के सो जाए और कौआ या हाथे के रोटी या हाथे के रोटी लेके उड़ जाए। तब फिर केहू छते पे चढ़े, तब उठावे हमें। अच्छा, और हम दोनों जनी का करी था, ऐसा चीज ही बदे लड़कियन के डांट लगाई था। हमार लड़की हाँ, ऐसे करत है। हमार लड़के कुछ करत है ना, तो ओके बदे हम सबे डांटे बदे तैयार हो जाए थे, लेकिन ऊ हरकत खुदे सामने वाला करे रहा था। भैया, हमरे श्रेया मैडम का सवारी तैयार होता अपने कॉलेज लाइन के लिए। ऐसे हमहू सब एक दिन तैयार होत रहे, अब वो दिन मिस करी थे। लियाए चली। लियाए चलबू पक्का? हाँ। और मम्मी पापा चिल्लाए लगे तब? इधर पहुँच जाते पढ़ाई। हमरो नाम लिखवाई देतू, हमहू चल देई तोहरे संगा। चलो। इनका देखा, बूट ऊट तैयारी होइ गया। ई लाइफ अलगे ही रहत है श्रेया, मजा आवत है ना? हाँ। हाँ? हर टेंशन, हर चीज से दूर, परे एकदम। बढ़िया लाइफ। चलो भैया, एंजॉय करा अपन लाइफ। हमें हमारी किचन वाला लाइफ बहुत बेहतरीन बा है। चलो। टाटा, बाय बाय। टाटा, बाय भैया। देखा, अब हम आ गए छते पे, मस्त एकदम, कितना मस्त धूप खिली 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 बा। चलिए आओ छते पे, मैं फिर छते पे आवे पड़ा पीछे पीछे। कब जात हो? Bye bye. Bye, love you too. ये देखो, गाल पे क्या लगे। Bye bye. Bye. अच्छे से जाओ, हाँ, फोन करू। भैया, मस्त एकदम। अब छते पे आई है हम, अब धूप का आनंद लें। ये देखा, एकदम मस्त। के के ई मौसम अच्छा लागत है, कमेंट करके बताइए जरूर। का हो मम्मी? का? मॉइस्चराइजर लगा था का? मॉइस्चराइजर। हाँ। हाँ, कैसे आवाज आवता नीचवा? काँटा माराता। अच्छा, काँटा मारे वाली मशीन आई बा का? हाँ। अच्छा, पापा सब वही हैं? पापा हैं, कप्तान हैं, दीपू हैं, हमार मनोज हैं, सब हैं। अच्छा, तोहार फलानी है। मम्मी, नाम ले लिया करी का? नहीं बहनी, नाम नहीं लेती। गाइस, मेरी मम्मी ना नाम लेने के लिए सख्त मना करती है, बोलती, "नहीं, पति का नाम नहीं लेना चाहिए।" और जबकि आजकल ट्रेंड में हमारे स्कूल में अब जावे लड़कियन के एडमिशन और अगर पूछिए तो कह दे, "हमरे ए।" नहीं तो भले ले लू, ऐसे नाम न ले चाहे बहनी, मन से भी कर। अच्छा, ए मम्मी हो। का? यहाँ साल जानत हो, महाकुंभ लगता है। हाँ। नहाए चलबू ना? हाँ हो, नहाए चलब। चलबू? हाँ। पापो के संगे? हाँ, पापा जइहीं कि न जइहीं, पापा तोहार कहिया हमरे संगे नहाना है। अरे चलू, हाथ पकड़ के गंगा जी में नहाई लिहू। कबहू नाही वो गंगा जी में नहान है, त आज नहाई, हम जाई त नहाई वहाई, तीरथ करे त उनकर रुमाली की त उनका दस्ती लेके जाई थे। हम सबे देखा दो, सबे मतलब हाथ पकड़ के गंगा जी में सात डुबकी लगाई थे ना, ऐसे लगावे चाहे ना। अरे भाई, तू पचे नवा नैठंग है, लगावा, जब वो नाही कबहू लगाए त का कही हम? अच्छा, ऐसे ही मुस्की मारत। ई पापा के प्यार का ही असर है, चेहरा पे एकदम चमक रहा था। हाँ। अच्छा कहो मम्मी। का? ई नाई, अरे, इतना हम जैसे पल्लू अल्लू ज्यादा नाई लेई, पापा हरे रहत हैं त लेई था घरे में, जैसे तू सबे हऊ ह और ये है। पहले के मेहरारू देखा, मन से दो, मतलब हस्बैंड लोग आवे त पल्लू मुँह ढाक लेत रहे ना। अरे, त पहिले क रहा त ठीक रहा, अब नवा सिस्टम चला बा बहिनी, नई नवा हवेली तू पचे हऊ, हंसत बोलत रहत हूँ, समय पास होत ह। ई नाई, जैसे हम ज्यादा टपर टपर बोल देई था, कोनो भी चीज अरे, रहत ह, त पापा से बोल देई था, अच्छा बात से बोली था, कोनो दिक्कत? नाही, कोनो दिक्कत नाही। हंसत खेलत ऐसे समय पास होइ जाए, भगवान पार कर दे, बहुत अच्छी बात बा है। सही मम्मी? हाँ हो। हमें ई लगत है ना कि देखो, केहू केहू रहत है, कहत है नाते रिश्तेदारन में कि मोनू बहुत ज्यादा बोलत ही, हम केहू के घरे जब जाई था ना, हम केहू के मुँह, पतोहन के मुँह काढ़त देखी था ना, तो हमें बड़ा गुस्सा लागत है, कजनी काहे के। हमें ई रहत है कि हंसत बोलत खेलत सब रहे, मन खुश रहत है। गाइस, हमार मम्मी ना हमरे साथे कबो सास के जैसा व्यवहार नहीं करी, एक महतारी के जैसन करी। यही सोचत रहे ना कि मतलब मम्मी नहीं है और देखा सास कैसे रहत ही, कैसे नहीं रहत ही, लेकिन भगवान से एक ही चीज कही कि भगवान महतारी का बचपन में तो भले प्यार छोड़ लिया, लेकिन सास के मतलब हमें महतारी की तरह देहा। लेकिन हाँ, वो चीज एकदम परफेक्ट मिला बा है। मम्मी हमार एकदम मम्मी की तरह हमें प्यार हम तो तहार बियाह करत रहे तब कहे रहे सबसे ना कि हम माई बनब उनकर। ना? हाँ, हम कहे रहे कि हम उनकर महतारी बनब, महतारी के फर्ज निबाहब उनके हम। अच्छा मम्मी, मने कहा था कि आई मनु उज्जर उज्जर देख। मने कहा था ना कि अरे का नाम से वैसे लगत है। नहीं। मने कहा था ना कि लड़िका हेरत ह, सास सबके अपने अपने किस्मत से मिलत ही। तू तो बात ही बा। ना? नहीं। लड़िका मनई देख ताक के हेरत है, केहू के सास केहू हेरत है? नाही, कितनी सास खरतर मिल जात है, त का करे पतोह? लेकिन हमार किस्मत एके बदे ना बहुत तेज रहा। Thank you भगवान जी। तो का भगवान ये सब एक कुल दुख एक ही आदमी के नाही देते, सुखौ देते। ना मम्मी? हाँ, एक दर एक दुखला ही रहू, का इहू दुखला ही रहतू का? लेकिन हाँ, ई मम्मी के संगे हमार सबन के ना एकदम मतलब ई लगबे नहीं करते कि मतलब सास पतोह है, महतारी बिटिया की तरह हमेशा रह जाई था। ना मम्मी, अच्छा हाँ लगा था। हो। खाना कब खाबू? पापा खाई ली तब ना। हाँ, वो खाई लेंगे तब खा लेंगे। चलो गाइस, ब्लॉग को करते हैं यहीं पे एंड। मिलते हैं अगले ब्लॉग में। आप लोगों को अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब कीजिए। हाँ। ना मम्मी, का करे? सब्सक्राइब कीजिए, ताकि आगे और भी अच्छा अच्छा आप लोगन के मतलब लाइक कमेंट से ही मतलब हम लोग मोटिवेट होके आगे और अच्छा भी वीडियो ले आई। मिलते हैं अगले ब्लॉग।